भाई, शर्म लागत है का बोले? हैं? बैठार देहो कैमरा के सामने, कहा थे ब्लॉग बनाओ है। तो भाई, बड़ी कोशिश करे के बाद हमका सबको बैठारा है कि कंप्यूटर के सामने, मोबाइल के सामने बैठन, कंप्यूटर तो ऐसा खैर है नहीं। तो भाई लोग, पहचानो? पहचान तो पाए नहीं हो, ये तो झूठे के ही हो। पहचानी हो कितना? आज भी हम मोबाइल के सामने बैठे ना है, बस बड़ी हिम्मत बांधेन, सबके वीडियो देखित रहन, फिर हम सोचित रहन कि हमहू कोनो दिन वीडियो बनाए। तो बड़ी हिम्मत कइ के आज यू सब कैमरा के सामने हम बैठे ना आए के। अब कहे का, जानते तो सबको है हो, जाड़ बहुत होइ रहा है, कपड़ा देखबे क्यों पहने हन। जाड़े के यार मौसम है, सत्तारी बैठ रहन, सांझ हुई गई, तो सोचा वीडियो बनावा जाए, सब कोई बनावत है। अच्छा, सब कोई बनावत है, देखे होबे करी हो एक ते एक, तो हम कहें चलो हमहू देखे, हो सकत हमरो तन के आदमी हो दुनिया में यहाँ देखें हमका। तो आज बड़ी कोशिश कइ के, बड़ी व्यवस्था की हमार भाई लोग कि ना तुम वीडियो बनाओ, तो हम बनावे लागेन। लेकिन कहीं इतना नहीं, कैमरा लागी है के, कैमरा लागी, वही मा तुमका बोले के परी, उनके सामने बैठे के परी। तो हमका तो भाई बड़ी शर्म लाग, यू कितना बनी, देखी तो सबका रहन, बढ़िया बढ़िया आवत रहें वीडियो, एक से एक वीडियो देखावें, ईदे बनावत, ईदे बनावत। तब कहें, अच्छा चलो, आज हिम्मत बांधी के, सब फिट किहिन है, अब जाके हम बैठेन है, लेकिन अभी हमका बड़ा संकोच लागत है, कैस बनी, जैस बनी तुम सबको बतइबे करी हो। अब आज शुरू किहेन है, देखो, तो अब आज शुरुआत में का कहा जाए, जाड़े के मौसम है, सब कोई सत्तारी बैठे हुई हो, तो हमार वीडियो देखो और का लाइक करो और सब्सक्राइब। अब का बताए, पहिल वीडियो है, जब सब्सक्राइब करी हो तो आगे बनी है खूब, दूसरों देखी हैं, तो सब्सक्राइब जरूर करो। सब करते हुई हो तमाम देख के, हमरो कह दो इसे सब्सक्राइब करो तो बहुत बढ़िया वीडियो बनी है, तो हमहू कोशिश कुछ करे। नमस्कार भैया, जाड़े में सबको बैठी के तापो।